कहियो। नैहर में हे बुढ़िया, हम कइले रहन बे हुए तो तैं खड़ी रहे हजार। रात कसम सच बोलतानी, हे अपने गौवा के पोखरम भैंस नहवले बानी। यह देखो, जैसे चोरी खाए बैठन तैसे बुढ़िया समनवा देखाए परिस। ससुरिया में दुई तीन दाई खौहो नाई मिलत है, नैहरे रहो तो दौड़ी दौड़ी खाओ। काऊ रे बुढ़िया पफलटा काएगी, अब ना आएगी जवानी। काऊ कहियो, काऊ कहियो, तनिक फिर से कहो, ई कै दाई तू खाती हौ हो? ललका जीजी, जैसे हमरे लोग नाई दुई दाई तीन दाई खाए पावत रहन ससुरिया मा, वह हाल कोई लोग होए वाला है, देखो। अरे दखिनहा, तू चुप रहो, कोइली भला ई कुल सही। सही कहो ललका जीजी, वही से तो मनई होती बुढ़िया घरक। हाँ तो जाने रहो तनी तेज तर्रा का ही, उ दादा डरवाए ही वैसे सबका। अच्छा सुनो ललका जीजी, गटैया निहुराओ। सुनो चुपाई मार के पूरी बात। ये तो तुहूँ गटैया निहुराओ, होड़िया उठाए हो, तुहूँ नहीं बूढ़ा देख सकत ही। हमें तो कहू निहुराई लियो, तो ते अपने उठाई लियो। ए हाँ, भुलाई गए रहन, अच्छा चलो निहुरावा जाए। तनिक नैहर के आदत छोड़ो, अब ससुरे का आदत धरो, कहिया सुधरबू? एक ठो देवरानी आवे वाली ही तहार, जैसे तू करबू वैसे तोहरे राही पु चली, बड़े का देखी के छोटो बिगड़त है। गमा जैसे तू करबू, पिछवा वैसे उहो करी। जाओ बूढ़ा, इहे कुल तो तोहरे लोग के पवारा आवत है। कौनो जरूरी है कि अगवा जैसे जेठनिया करत ही, वैसा देवरनिया करी? देवरनिया और चार हाथ आगे होत ही। ई फुहरिया गंवरवा बज्जतिनिया से के जीती? अब बूढ़ा जबान संभाल के कहूँ, तू पीएचडी नहीं करे बाटियो, ढेर पढ़ लिखे रही का तू? लागत है मरे वाली हूँ, डिग्रिया ज्यादा हासिल कैली हूँ। तू मरो, काहे हम्मा मरे कहत हूँ? अरे बूढ़ा जबरदस्ती जिया जीबू, वकत आई घाय अब मरे का। ये ललका जीजी काव काव कोइली कही जाती देखत हूँ, इतना अगर हमरे लोग कही देत तो उठा पीढ़ा बूढ़ा कपार फोड़ देती। हाँ, न तो हियने से तो सुधरत ही। ना लाज, ना शरम, ना हया, बैठी जब मन कही तब उठा खाए लागती हो। ई बुढ़िया तो औरत थरिया निहारे चली आही। हे खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे? हे 24 घंटा घूंघट में, हे बुढ़िया हमरा हबना, मॉडर्न जुग के कनिया हम, यतना सासत साहबना। हे तोरे कुल परिवार मन के खाना पानी हम ही अकेले बनाई थरिया। खाए बैठी बुढ़िया तो का दिया खिकाए लजाई काहे? तोहरिया जबानी मा लगाम नाई है, ना सभा पढ़े लिखे होती तो अकिल बुद्ध रहा होत। ना सकल है ना सूरत, चुरैली अस चली आई। अरे बूढ़ा, तुमसे नीक हमार सकलिया, खाली तू गोरहर भर ही। हमरे अस गढ़निया होई तहार। ओया बूढ़ा, पढ़े लिखे के ताना ना मारियो, बताई दिया तहाई। पढ़े जात रहे, चार ठो गुंडा राही में लाग जात रहे, साइकिल लेके जाई तो पिछुआए रहे, पढ़ाई लिखाई छोड़ दिहन बुढ़िया, इज्जत से बढ़ी के नाई कुछ है। लाठी लेके भैंस चरावत रहे, केहू का हिम्मत नाई होत रहा कुछ कही दिया, अगर कही दिया तो हथवा में लाठी रहत रहा, मारित करिहैं टूटी जात दहिजू पूत लोग का। पोखरा में हरी हरी भैंस नहवायो, मौज किहे है जिंदगी भर। बुढ़िया ई ना जाने कि नैहर के दुलारी नाई है बहावी रहन। अरे त तो एतना परपंच करे लागे, तोरे नैहर का फूटा परे हम नाव लीत है। ये बूढ़ा तोहरे नैहर फूटा परे, हमरे नैहर का नाव काहे लियो? नैहर में है बुढ़िया, हम कइले रहन काव काव, सुनबे हुए तो तैं खड़ी रहे हजारों बार, हे जियरा कई कसम सच बोलतानी, हे अपने गौवा क्या, हे अपने गौवा के पोखरम भैंस नहवले बानी। सुने रे दखिनहिया, कैसे बुढ़िया बनावत ही आज कोइली। या ललका जीजी, हमें तो खूब गठत है आज, जान परत है घिउ मिलत है खाए। हमहू करिया। तो सुनो ललका जीजी, और सुनो। ई करिखवा तउवक पेनिया ई जिए नाई देत ही। का बूढ़ा चाहत ही कि यही लागे हमरो भवैया तोरे घर पाक जाए? भागी के यहाँ से जाओ, खाई लेवे दियो, नहीं तो बस गुहार लगा पूरे गाँव में बताई। बस कहब कि काम मूड़ा भर लेत ही, खाए दाई रखावे चली आवत ही। ई तो दादा माय बेइज्जत कई दी। आज से कान खोल के सुन लो बूढ़ा, जतो आयु खाना निहारे, तो हमसे बुरा क्यों नाई होई? सबेरे खाब, दोपहर खाब, संझक खाब, फिर सूतत का राती खाब, चार दाई खाब। तोका खाए को बुढ़िया तो तहू खाओ, लेकिन निहारे ना आओ। जाओ हम राक्षस होई कि चार दाई खाई हो, सबेरे खाई था, ओकरिया बाद मा सीधे राती खाक सूत जाई था। का करो बूढ़ा बूढ़ी है जब जवान रही होबू ना, तो तू आठ दाई खात रही होबू। अपन दिना लागत है भुलाई गई जब तू ससुरे आए रही हो। अच्छा हे बूढ़ा, पूछी था तो बताओ ही, तू वैसे कलकलात रही मारे भूख के जब नई नई दुल्हन आ रही हो? हाँ, कलकलात रहन, बकिर तो अपने सास का इतना डेरात रहन कि मारे भूख के पेट पिराए, लेकिन खाए नाहीं उठी दुहरा आए। तब्बे बुढ़िया बरसत हियो। अपना खात पाए होते तो खाए देतू हम्मे। अपना आए रहू दुल्हन बन के तो कलकलात रहू। और तहार सास इतनी तगड़ी सख्त रही कि तुम्हें खाना नहीं मिलत रहा दोबारा। तो वह तू हमरे ऊपर शासन करत चाहत हो नहीं? छू हुआ, हमरे चाहे जौन बीता हुआ, तुहसे का लेना देना, पूछे कोशिश कम करो तनी। और सुन लो कान खोल के, सबेरे पैबू खाना, ओकरे बाद राती मा 10 दाईं आए खाए खाए। एक लड़िका का माई बना वाली हो, तनिक अकिल बुद्ध होए के चाही तोहरे अब। अबही पूरी तरह मेहरारू नाई बनी है बूढ़ा, सुन लियो, जहिया पूरी तरह मेहरारू बनब, तहिया दुई दाईं खाब। अबही तो चार दाईं खाबे करब, का कइ लेबू, भाग जा से। तगड़े में चिल्ला के ना कहे के पड़े। मरई जाए, बड़ी हरामिन ही। डरवाए है तो राज रजित है, सुरुस दबी होई तो दबौता सब है। चल रे दखिनैया, भाग चल, भाग चल, ना हमरे लोग का बनाई दी कोई नहीं, जो तो नजर पड़ी गए। हाँ दादा, चलो, बकिर तो बहुत कुछ सुने का मिला। हाँ चली, चीख चीख बतावा जाए। और बड़की माई, मझिलकी काकी, छटकी काकी सबका दबाए है, यार बुढ़ियन का दबाए है। ऐसा हमरे घर पतोह मिला तो मनई हो जा सब है। चलो कोयली देवी, खाओ मौज से। या खाई अपने मर्दा कोई कमाई, लजाई काहे।